डोब डोब रात भर सिखाए है। ऐसे जा, दुनहु गोड़वा धाई ऐसे। खुश होइ गई, आपन धरती माता गोड़ धरत अपने गाँव के। अरे निकर जावा जल्दी, देखा सज ले होता। अरे बाप रे बाप, सुधरबा ना तू, ना सुधरबा। अरे हम कहे, ए गोसइया। जय राम जी की। जय राम, जय राम। चला जल्दी, सब लड़की वाले के लगे फोन करे रहे। अच्छा। और कहें भैया हमार बिटिया कतौ जाबे हो, जल्दी से आवा। कहाँ जाबे हो? अरे कतौ जाबे होए। अरे कतौ भी जाबे होए। अच्छा। हाँ, मनई जाते नाहीं कतौ कतौ। हाँ, समझ गए। ए, बहुत हमका ध्यान से देखत सरवा, हम लड़की ना आई भैया, अगुआ यही हम। अच्छा, अगुआ। हाँ, अगुआ, अगुआ। ओसी जिन बोला, न जाए के मूड न कहे, एक बात मान ला। अच्छा, ये बात का? रात भर सिखाए पढ़ाए, रात भर सिखाए जागा ही, देखा था अखिया लाल भाई में? बापाई रे बापाई। चल बचैया। बाहर जिन देख। हाँ, चला, चला। जवन हम सिखाए खूब ओका याद करत चले। अच्छा। मनई मने में। हाँ। चला अगुआ राम। चला, आवा भैया। बिट्टी आओ जल्दी, वो सब ही आउते होइहैं, जल्दी आओ। आई गइन का? आवा। कहाँ आई है ना भाई? आउते होइहैं। ए माई, बारात आवत बा का? बारात नहीं तो का भाई, विदाई करब। जैसे जैसे सिखाए वैसे वैसे बोलू, ज्यादा एक्स्ट्रा जिन बोलू। ठीक बा। अभी तक पहुँचन त ना आई। बैठा, बैठा। जय राम। जय राम। आई गए, आई गए। ए, चुप साले। दोबारा लाग गए। बैठा। माई आई गए ना। कहा है मलकिन? हम कहे, यह लड़कवा या, भैया हो, बेदन, यह लड़की तोहरे सामने में बारी बारी से अपन एक चीज पूछे को जौन पूछ ले। ठीक बा, ठीक बा मास्टर दादा, ठीक बा। हाँ। ए भैया, कई तक पढ़े हैं? कई दे चार तक। कई दे चार तक। तुमका जी, लड़का है भाई, चार तक पढ़े बस। भैया, तोहूँ आपन पूछा। हमहू पूछ ले। हाँ, पूछ ले भैया। का नाम बा बिट्टी तोहार? कह दे विष्णु। कह दे विष्णु। भैया, तुमका जिन भाई कहे ना विष्णु नाम बा। कई तक पढ़े है बिट्टी? कह दे दुई तक। कह दे दुई तक के। तुमका जिन भैया, मतलब दुई तक पढ़े रहे। अरे और कुछ पूछ ले। ए बचवा, कई भाई भया? कह दे बाबू जाने। कह दे बाबू जाने। मतलब उनकर बाबू तनी कई भाई हैं। का पूछी रे? एकर ना मालूम। कई बहिन अहा बच्ची? कह दे जय भाई तई है, तू हया वो तई बहिन हमहू हई। जय भाई तू हया तई बहिन हमहू हई। सही कहा, सही, गलत ना कहा। एकदम ठीक जोड़ मिलाए है मास्टर। एकदम। तनी कब कटाई वाला सिस्टम बा ना। हाँ, तो कैसे कहावत बात है, राम मिलायन जोड़ी, एक अंडा एक कोड़ी। मतलब ऐसा ना, कहावत, कहावत। एक कोड़ियो है का? ए, नहीं भैया, कुछ ना ऐसा। कैसा नहीं, अब जाए बाबा। अरे वो काजर लगावत रहे, तब से कमाइन पहुँचे हड़ाई दिया हमके, चला, चला, चला। तो ये बिगड़ गया, तो कहा कुछ ना दे बेचारा, बहुत सीधा लड़का। जान। का बिट्टी, खाना उना पकाई लेथू? कह दे, हाँ, पकाई लेत है सब चीज। हाँ, कह दे पकाई लेत है सब चीज। मतलब कुल बनाई लेत है, घबरा जिन, काव पूछ ले। एक वो पूछे तो कि कहूँ पूछ लेवा करा कौनो न कौनो। का बचैया हर ओर जोते आवत है? कह दे ना, बगैर बरधक हर जोती था। कह दे ना, बगैर बरधक हर जोती था। अच्छा। मतलब ट्रैक्टर चलाते उनके घर। ट्रैक्टर बा? हाँ। के जितना घरे पिछवारे बा कुल अपना ही है। कह दे जितना घरे के पिछवारे बा कुल अपना ही है। अच्छा। तो पूछ ले भैया। पूछ ले ये महू। हाँ। खनवा घरे बनवत है दुआरे? कह दे किचन में। कह दे किचन में। का हो? किचन में यार, रसोइया घरे में और कहाँ खाना बने, बतावा था। का कहा था कीचड़ में? कीचड़ ना, किचन में। तो हाँ, तू है कहा था कीचड़ में यार। वज्र देहाती जाए रे, ना किचन का कौन जाए? ए, काट दो, काट दो, काट दो तो कसरवा। ऐसा है, ए भैया, प्राकृतिक आपदाएं हैं, आती रहती हैं। असल बात काल ना। हाँ। आइ रहा था, का कहते हैं, गन्ना के रस वाला। अच्छा। हम घरे रहे नाही, अब बबुओ ना रहे जाना। आधी बोरिया गेहूं लइ गए, ओका दइ देहन। अरे बाबा। मन भर पियन रस। रसहा है। हाँ। चल जाए। थोड़ा मिठाहा वाला। हाँ, मिठाहा लड़का। मीठा चाहे भाई, देखा। हाँ, हाँ, मीठा चाहे। समझ गए। धान वान लगाई आवत बच्ची ताका? कहि दे पानी में नाई लगाई पाती, झूरे लगाई थे। कहि दे पानी में नाई लगाई पाई, झूरे लगाई थे। सही कहा तू, थोड़ा जीभ मत झउआ में कहता कमरा बराबर रहे तो मेहरारू जात कैसे डोले बेचारी। बात ठीक कहा था। हाँ। ए बचवा, तहार ननियाल कहाँ है? नदी के तीरे। कई नदी तीरे। नदी के तीरे? हाँ, गंगा कछारे बहुत गाँव बाटे। अच्छा। हाँ। इलाहाबाद। अरे भाई समझ ला, तो हम कहे, कहो भैया, तो बात सब ठीक ठाक पहुँचा? सब एकदम ठीक बाटे है, बस वही एक जवन कहे जाना। का? गदेला तनी मिठाहा बाटे। अच्छा। हाँ। लड़किया तोका पास बा? एकदम सही बा की, एकदम चक्का फिट बा जाना। कहो भैया मलकिन, लड़का तोका पास बा? हाँ, ठीक बा। ठीक बा? हाँ। तब बियाह शादी कर दिया जाए? हाँ, कर दिया। चला ठीक बा। ए गोलुआ, फटाफट सब गोड़ धइ ले। अरे सरवा कहा थी गोड़ धइ ले। काने पे? अरे सब तो गोड़ धइ छुई ले, जय भगवान का सरवा रे। आपस में चर्चा करता है। अच्छा। निक बा लड़की, अरे निक बा। सरऊ कोट डोब रात भर सिखाए है। ऐसे जा दुनहु गोड़वा धइ ले ऐसे। खुश होइ गई, आपन धरती माता गोड़ धरत अपने गाँव के। अच्छा। कि अम्मा ससुरार होइ जाए। देखो हाँ। कितना शिक्षित लड़का बा। दुनौ जने गोड़वा धइल सरवा। धइली। देखो, गोड़ा दबावता। समझ ला, बुढ़ाई ना तहार दिमाग जौन बने ही ना, गोड़ अरे दबाए। सारे, जैसे भगवान गोड़वा धई जात हो, वैसे कहात ही। ऐसे बतावा ना, पोर के उल्टा सीधा फिरावत है। खुश रह भैया, खुश रह, खुश रहा, देखा। खुश रहा, खुश रहा। अरे बाप, देखा तो भैया, खुश रहा, खुश रहा, खुश। अरे माने बड़ी लड़किया खुश रहा। अरे देखा तो कल जाए गोड़ धरत बा बच्चा। भाई लेना सब गोड़वा। इनकर रह गई। अरे सरवा। इनका मेहररुआ गोड़ धरे, मतलब तहार बिटिया एकदम तरे तरे रहे एकदम। समझ। चला लड़का बढ़िया। ठीक बा, ये तो तारी है। टेंशन मत लो। हाँ। चला, एक महीने के बाद बियाह होई। बियाह, बियाह, बट फट निपटा दे। देखो कितना सीधा लड़का बा। हाँ, ठीक भैया बा। हो, चला आओ, चली, एक महीना बाद भाई है, पूस उतरा था, माघई मुघई, हाँ? मगर वह ध्यान दे रहा लड़कियों मिठा बात अरे, है। वही तो भाई, दो चार भेली गुड़ हमेशा धरे रहो, जब पानी, पानी आए, पियाए। बिदैया। बिदैया यार, आ यार, बेइज्जती करब का? और ना ही आदत बाटे, बचपन के जहाँ जात ना, बगैर बिदाई ले जात ना है। चला, अच्छा, तोका घरे देबा। आवा। चला। चला, ए भाई। जात है तब मालकिन। चला। गंधवाई देत जात जात।